तू बैठ जा बहिनी। कुछ हो, जीव जुड़वाए दिहे पतोहिया हमें इतना सुंदर नाती दे के। ई पहुँचते खाना वाना परोस दियो, आप लोग खायो? हाँ, हमरे लोग सौकेरवा खा लिए रहन। हम बनाए ही बड़की भाभी, देखो कैसन बना हमरे हाथ का। जब से आए तब से आज पहली बार तो अपने बड़ी ननद के हाथ का खावे। तो भुइयां बैठ के खा ली। काहे भुइयां बैठ के खाओ? कहूँ तो गोड़ैती नोड़ैती ना आयु। जैसे पूरा परिवार घर का वैसे पतोहियो होती, जबकि पतोहियन का और मलकिन माने के चाही। जैसे सबका तख्ता खटिया कुर्सी पे बैठ के खाए का उ है, वैसे तोहरो फर्ज है खाए। कहूँ पतोह घर का नौकर थोड़ो ना होती। अरे एक ठो लिहाजन नीचे बैठ के खाए जाता, कितनी बड़ा बड़को के लिहाज करो। अब आप लोग के सामने ऐसा बैठ खट चढ़ खाई नाई निक लागी। कुल अब चलत है आजकल। ई कुल पुराने जमाने के ढोंग रहा, ढोंगहिए नाई बैठे दिए। आखिर पतोहियनों के बारे में कुल सोचे के चाही कि उन्हों के बिटिया हुआ, उन्हों पूरा हक है, चाहे जहाँ उठे बैठे, चाहे जौन मन कहे निकाल के खाए पिए, उन्हों के घर हुआ था। अब कुल मा पाबंद लगाए दे तो कहाँ केकर बिटिया रह पाई, केकर पतोह रह पाई? कहानी कैसे हमार बुढ़िया इतना सुधर गई। जब से तू गयो ना भाभी, तब से हम और सुमनी दोनों मिली मिलकर बढ़िया बढ़िया खाना वाना बनावे सीख ली हम। अब तो बैठ के एक महीना पूरा आराम करो, खाना खाओ, हमरे लोग बना खवाए। बाबा, ये हमें विश्वास न होता, नंदियो कुल सुधर गई। कुछ कहा थे बड़की भाभी? नहीं, कुछ नहीं कही थे, ये कही थे कि एका तो हम पहिले कहत रहन, जब छोटको रही देवरानी, अब तो मनो चलो बम्बई चली गई, जब वो रही तो हम पीठ पीछे उनसे हरदम कही कि नाई सीखत ही नंदी लोग, और जहाँ जइहें तहाँ गई हैं, इनके लोग का चाही कि गुण ढंग भौजाई के साथे लाग लाग सिखाएं। और नहियो केहू जनी करावत रही तो देखो हम अकेल कुल कह नाई लेत रहन। लेकिन हमरे परेशान हुए के मतलब यह रहा कि जब सथवा सथवा लाग रहबू तो कुल चीज जाने रहबू, सुने रहबू, जहाँ जाबू तहाँ करबू, तब गार नाई परी, भीड़ नाई परी, एकदम कई लेबू दाना से। जे नाई करे रहती ते ससुरे जब जात ही तो जब भी नहीं सुत के उठे के होत है तो उनके हईरासा दाब देत है, जान पड़ता कितना बुखार चढ़ा, हाथ गोड़ पिराई। सुकुवारी रहत ही नैहरे का, तो ससुरे में कैसे खटाए, नाई करे का काम मन कहत, मन कहत है, सोचे नहीं और सूत ली दुई झोंक तब उठी। और जे करे धरे रही है, ते दना दन उठ के कह धरी है टाइम से, ते का खलबो नाई करत। तो हम नीके बजाय कुल कहत रहा। हाँ, बड़की भाभी पाऊ, तू जियरक सहज तो है ये। अरे हमार पतोहिया, तै का जान, छोटकी, एन्हन दोनों से तोरे जाए के बाद चुगली किहे रही। काहे ऐसे बड़का कहत रही, जहाँ जइहें तहाँ तहार दोनों बिटिया घाय जइहें, बसर नाई लागी। तो सही बात है, मम्मी कहत तो हम कहते रहनी बतिया। लेकिन हम अपने दोनों ननद के मुँह पर कहे रहन, आपक मुँह पर कहे रहन, कोनो चोरी थोड़ो ना। तो वह ऐसे कही थी हमरे जाए के बाद आप लोग से। इतना ना आई कहीं बहुत कुछ कही है पतोहा का, तुम्हें हम बताई। पूरी बतिया बताए ना, सोचे नहीं आए जाओ तब बताई। बड़ा बड़ा कुल खेला खेल गई वो हमरे लोग के साथे। तब भाई तो सुधरल लागत ही इनके लोग, वह तो सोची थे कहाँ से इतना सुधरी गई। कुछ कहा थे पतोहिया? नहीं मम्मी, कुछ नहीं कही थे, ये सोचत रहन खनवा खा ली, लेकिन तो अब सुन ली पूरी बतिया तब भाई खा। अब हमरे बीच में सरकबो नहीं करी। कवन कवन खेला खेली देवरानी? अरे भाभी, एको करम नहीं केहू छोड़ी में। आए तो तोहर लोग खा लियो तो भाभी तब बताओ। नहीं छोटको ननदियो, अब सुन लेब तब खा। रहिया महिया गोलगप्पा टिकिया उकिया खवाए दिए रहे, कोनो भूखान ना आई है, पहले सुन लेब तब खाबे। तब मम्मी कवन खेला की हमार जीव लागे बताओ। अरे पतोहिया यह खेला की बिचवा महिया आए रही, अभी परों गई हैं, बाट बकनी के अपने हिस्सा में ताला लगा गई। बोल लिया, हाय रे दादा, इतना आगे बढ़ी गई। अरे मोरी मैया, कैसे उनका हिम्मत होई कि अभी माई दादा सास ससुर जी तो बांट लिए, अभी दू ठो नंद बियाह करे परे ही। जिम्मेदारी ना कुछ समझत ही वह। ई तो बहुत गलत की ही। अब भाई आज फोन लगा कर ना समझाई, केस ना करो, सब मिलकर रहो। अरे बाप रे बाप, फोन वोन ना करे पतोहिया। अरे का कर्मा तोर ना छोड़ियो, का परिवार से कोनो मतलब नहीं है। अरे भाभी, कुल गलती ना की हो, कुछ ना लगाओगा, ब्लॉक मार दो उनका नंबर। अब वो केहू से मतलब नहीं रखिए, कह के गई हैं। अरे ऐसा कैसे नहीं केहू से मतलब रखिए, कल का बाल बच्चे होइए, बियाह गौन करिए तो परिवार के काम नहीं लागी वरना है। आ? जेठ बड़ी हम ही होई, बकढारा सकढारा हम ही डारब, माड़ो साड़ो हम ही पर आइब, या सास ससुर हमार जियत रहिए तो इनके लोग पर रहिए, अपने नाती पोतम छट्ठी बरही करिए तो नंदिन का काम लागी। ऐसे कैसे कि नहीं केहू कन्हे काम लागी? हम समझाइब, अभी मैं नादान ही लागत है। अरे पतोहिया चुपाई मारे रहो, इतना पढ़ी लिखी हुआ यहाँ ही, अपने जोगे कहू समझती नहीं, मैं नादान ही। छट्ठी बरही कौन के कामे नहीं लागी, घबराओ ना। काहे? दई उनहु क दी है, काहे नहीं काम लागी? और हमार लड़को खबरिया नहीं सुनी कि भाई बेटवा? कुल सुनी, कुल सुनी, परौं आए रही, बाँट बखन के ताला मारि के, और पंचायत, पंचायत बोलाए रही, गई आपन हिस्सा अलगवाई के। और जाने थे पतोहिया, उन्हें दऊ देबे नहीं करी, उनके बच्चेदनिये छोट, लड़कवे नहीं रुकी। आय, ई का हम सुनी था, उनका बच्चेदनिये छोट है? हाँ, उनके यूटरस बहुत शॉर्ट है, बहुत डॉक्टर, डॉक्टर का देखाई, सब जवाब दे दी। तब तो आपन हिस्सा लिया ली, कहा थी कि हम नहीं सेवा वेवा करब, जब हमरे आगे बाल बच्चे ना है तो हम क्यों नौकर हुई? अरे इतना ही रहे पतोहिया, तो नहीं दोनों बेटियों से इतना पटीदारी, इतना पटीदारी, इतना पटैती, इतना पटैती, पूछो ना कहा कि जब तोहरे लोग कुछ करबू तब हम करब, जात सूता। सोई रहा तो जल्दी उठा नहीं। तो कौन सा हमरे लोग के घाटे भाई? हमरे लोग का आँख खुला, हमरे लोग आपन कुल काम धाम करे सीख लिहन। ये तो है, ये है, सीखे रहे तो अपना ही काम में आई। लेकिन जहाँ तक हो भौजाई लोगन का केहू के पटीदारी पटैती नाई करे के चाही, अपना जौन देखाए उतना काम कर ले, केहू के सहारे नाई रहे के चाही। मान लिया नंदी वंदी साथे नाई लपटिया थी, ना लपटिया, ना कुछ करवावे, जहाँ जइहें तहाँ उन्हों कैसे परिवार मिल जाई, उन्हों के साथे नाई केहू करावा धरावा वाला मिली, और जे भौजाई के साथे अच्छे से निभाए रहती, करे रहती, तका परिवारो शुद्ध मिलत रहा। तब और का हमार बड़की पतोहिया, तोहरे अकिल बुद्धि का केहू नाहीं पाई बच्चा, हमरो आँख खुल गया। हमहू जौन तुहा तान सतान, तौन माफी दिहो और का कही। ए नाहीं मम्मी, कुछ नाहीं, माफी काहे मांगा जाई? आप मान लिया सतैबे किहू हमें, तो हमें और ज्ञान मिला और हमार वह कुल से जानकारी बढ़ा। संघर्ष का हुआ इहो जाने। उतार चढ़ाव तो मनई के जिंदगी में लाग रहत है। सही बात है, उतार चढ़ाव आदमी के, इंसान के जिंदगी में लाग रहत है। ठोकर से ही सब सुधरत है। अब हमरही दोनों बहिन देखो कुल काम वाम फटाक से करी थे, इतना टेस्टी टेस्टी खाना पानी बनाई थे। और का बच्चा, सीख लिहू, तोहरे लोग तो जहाँ जाबू शिकायत नाहीं मिली, नाहीं तो उल्टे समधिन उमधिन फोन लगा के हम्मा गरियौती कि का सिखाए अपने बिटियन का और कलह पसरत। और का ढकेल देती आया हियाँ नैहरे रहती हूँ। और बस जानो नैहर बना रही बराबर, अइबू जाबू, खुशी मना के अपने घर में रहबू, सम्मान मिली, आदर मिली। इतना इतना बात है कि हमें केहू नाहीं हुआ फोन कइके बतायो कि कौन कौन कांड कइ डारी। अरे पतोहिया, हमरे लोग ये सोचन कि अब आ जाओ यहीं अपने घरे दुआरे, तब यहीं सुनो। अरे भाभी जानती, ऊ ड्रामा, ऊ ड्रामा, जाए के अपने कमरा में सोई जाए, तो हमरे लोग जाई बोलाई कि चलो चलो, काहे काहे के हो गलती करी, और भैया के जीव काट के चली गई छोटकी। बाय वनहू ऐसे रहे, परिवार लेकर आए चलत रहे, अपने मेहरारू मौज करावे वाला में की हुआ। और का हमार पतोहिया तो जौन बोला एकदम खरखर साफ बोलत है। तब का बड़की भाभी मन पाप नाहीं है। हम तो यह सोची मम्मी अपने दिलक बतिया कही थे कि हम तो ताल पोखरा धइले परी, हम परिवार नाहीं नीक मिले। अपने आप का हम ये सोची सकलियो सूरत दयु नाहीं दिया तो मर्दो कहाँ से मानी जानी। लेकिन तो रहिया भरे में इतने अच्छे से लइका आइन है, पूछो ना, लगते नहीं रहा कि इनके लिए हम करिया है। अरे हमार पतोह का बताई, वनहू का आँख खुल गया, घर भरे का आँख खुल गया। हम ही से हमार बड़का बेटवा कहे लाग, तू ना आए रहू, और परसों जब तलवा लगा गई हैं, तो यह बात कही पूरी रात भाई, पूरी रात वह बात कही भाई कि मने कस के सबके साथे। अरे बड़का बेटवा तो इहो कहे लाग, कहत है, उहो बैठा रहा हमरे लोग के लगा। जब तलवा तुलवा लगा के चली गई, घरा सुन होई गई अपने हिस्सा बखरी में, अपने जितना पाई मने वहर। तो पूरी रात हमरे लोग मने नींद नाई आए, पूरी रात के रात बात चला, सबेर होई गए, फिर नहाए धो तुहे लाव टाइम होई गए, चला गए हुआ तुहे लावे। हमरे लोग अपने एक एक घंटा मिनट टाइम गिनी कि कब बड़की भाभी आवा। हाँ, रहिए दौड़ दौड़ देखा जात रहा, बाहरे निकर निकर। अरे बड़की पतोहिया, हमरे बड़के बेटवा का आँख खुल गया, कहत है अम्मा हो अब जान गयन कि सकल सूरत कुछ नाई हुआ। सकलिए सूरत देख के लइका, अरे महाभारत कराए के अलगवाए के चली गए सबका छोड़ के। बालो बच्चे नाई हुई हैं, तब्बो नाई सोचिस कि परिवार में काट ले बस। एक कहा है दादा, सूरत नाई सीरत देखे के चाहिए। बहुत खूबसूरत, बहुत सुंदर आई यहाँ, और ना घर में केहू भाव दे, ना कि दम मचाए रहे, मक्कारी होशियारी से भरी रहे, तो केकर मन से दिल मिली? केहू नाई मिली। और वहीं जो तनिको बदसूरत पतोह आएगा, चाहे सुंदर हो चाहे ना, लेकिन अगर बुद्धि व्यवहार काम धाम सब दिल जीते वाला है, तो उन्हीं मान जान करे के चाही सबको। तो आप लोग पढ़ा लिखा परिवार रहो, आपस में समझदारी से समझ लिहो, आँख खुल गए। अब बहुत जगह जहाँ नाय पढ़ा लिखा हिन, वहाँ सूरतिये निहारत हिन पतोह कि जे सुंदर ही तेक साथ दियो। लेकिन हम ई नाय कहित हमरा खाली साथ दियो, दियो वनहु के दियो, वनहु पतोह हो, ऐसन बात नाय है। सबका बराबर मानो जानो, सबका हक है। अरे केहू क हक नाय है भाभी, उनके ऊपर केहू क हक नाय है, वहला को है ये नहीं। तो हमरे लोग इतना इतना कुल कह देत रहन, और बाद में हमरे लोग इतना सोचे नहीं कि मने चाहे जौन कह दे, जवाब जल्दी ना उल्ट के देत रहे। आ जवाबवा देतो रहाली अगर, तो इतना नाई खड़े कर जवाबवा। ये तो बात सही है, बड़की भाभी चाहे जौन जवाब दे दे, इनके जवाब दिहल खलत नाई रहा, और वो जो कोनो जवाब दे दे तो बहुत खलत। मीठ बोलनी तो रहबे की ही, एमे कोनो दुई राय नाई है। हमसे मीठ मीठ बोल के पूरा काम करवाए डारा। हम बूझी कुल, लेकिन कह डारी तब्बो। काहे से हम जानत रहने पढ़ी लिखी सुन्नर आही, इनका मान जान ज्यादा है, देखते रहन कुल अखिए से। अरे हमार पतोहिया, कुछ भी हुए बहुत सही हो तू। ई तो कहो तोहार जान बचा, ताल पोखरा नाई धरियो, मरे के कोशिश नाई किहू, आए गयो हियाँ तक शाम तूल, जिद्दियो नाई घर में करियो कि हम घर में नाई जा, चली आयु बेटवा गया नाई। अब हम कुल दयु के ऊपर छोड़ दिए रहन कि अगर अपने आप से फांसी लगाई और गढ़ा नली नादम कूदी, मरी जान दे, अल्फाज अल्फाज खा के से अच्छा जाई ससुरे, मार डरिए तो ठीक है, जिंदा रखिए तो ठीक है, आखिर एक दिन मर ही खाए। यह कुल सोच के अपन आयन। आपो तो हरदम में अम्मी हमें डरवाए रहत रहे, गोरहर लड़का पैदा करे, गोरहर लड़का हमें नाती चाही, तो इहो कुल डरात रहन हम। अरे तो हमार पतोहिया दिहे नाई हमें गोरहर नाती, मने दादा हमार जीव जुड़ाए के सकलिया देख के एकदम बेटउआ हमरे परा है। हम रोज रोज मनाई दनाई कि गोरहरे हुए ना, हमार रहतुक नाई रही हुआ घर में, अगर जाबो करब तो। अब आवे तो एकदम ही हमन नाई रहा, लेकिन जब हमार लड़कवा भाई अम्मा फोनवा लगाई, आप नीक से बोली बतवानी हो, तो हमरे घर में सभे कही नी कि कौनो बात है जरूर, काहे से कि इतना मुंहफट रही, ऐसन ऐसन बोल जात रही समधिन, आज इतना सोझ बोलत ही, तो जरूर टिकुलिया जाई तो सुखब की पाई। थोड़ा थोड़ा सबके समझ में आई गया कि कौनो बात इनके घर में जरूर भा, तब कैसे आखिर एक बार के सुधरी गए। अरे तब का पता है तो है ये है, आखिर मनइये तो उन्हों लोग हुआ बहुत कुछ तोहरे महतारी को कह दिए रहन, तो तोहरे महतारी फिर उलट के हमरे लगे फोन लगा खुशखबरी सुनाई। खाए लो भाभी ना, खाए लो। देखो तुहा कत्ती पनीर के सब्जी बनायन, दाल बनायन, कद्दू के सब्जी बनायन, टमाटर के खट्टी चटनी बनायन, रोटी बनायन। देखो आज कैसन है हमरे हाथ के। कह नहीं कहबू, अच्छा बा खाए ली था। और सवा महीना कुछ करे वरे के ना है पतोहिया, दोनों जनी करिहे ये दोनों बिटिये। हाँ, अब मौज करो। हाँ, अब छोटकू से हमें कौनो आसरा नाई है। गए सहियर मा दादा, वे ताला तुली हियाँ लगा के बेच बिकिन के कुल आपन पैसा में खेलत, हमर न केसे मतलब है। अम्मा, तहार और बप्पा का ही बड़की भाभी लगे कटी। और का, ई तो हमें पता है। जोहलिक जीवो आप सब, तोहलिक दुई कौर हमरे हाथ से पाइबो। जे नीक करी ते अपने लिए, जे बेकार करी ते अपने लिए। यही सुख है, यही दुख है। अपने तरफ से नीक करम करे, अपने तरफ से ना कौनो गलती नहीं करे कि जौने आगे चल के हमरो लोग के ई दिन आवे तो हमरो लोग के बाल बच्चे हमरो लोग का सेवा बर्दाश्त करन। जब अपने सास के साथे, नंदी के साथे नीक करे रहब तो हमहू पतोह वैसा आई, माने जाने वाली मानी जब हमरो समय आई। हाँ, हमार पतोहिया खाए पी लियो, ओकरे बाद जाई था हम बाबू का सुताई दी था। और जाओ भाभी, एसी ऑन कर लो, मौज करो। हाँ, ठीक है। ए अम्मा, जौन हम नौकरिया ज्वाइन नाहीं कइले रहन, ओमे हमार प्रमोशन होइ गया, 70,000 रुपया महीना मिली अगले महीना से अम्मा। जाई तो बहुत जरूरी मीटिंग है। हाँ, पूरा रे बाबू, 70,000 रुपया महीना पाइबे, अभी तक कुल 20 पावत रहे। यही नाते तो लगा रहि गए रहन, छोड़न नाहीं, करत रहि गए रहन। अरे कंप्यूटर का हेड बना उठा हम, अभी ने मैसेज आए रहा, आज से मीटिंग है और 15 दिन ट्रेनिंग चली, ओकरे बाद सेलेक्ट होइ जाब, ओसे बड़ा वहदा पाइ गए। ठीक अम्मा ना, हम जात है यही लागे और पितोजी का बताए दियो, खबर सुनाए दियो। कंग्रेचुलेशन भैया। Thank you. का पाइ गए मम्मी? अरे 20,000 रुपया महीना जौन नौकरिया ज्वाइन करे रहे, ओसे बड़ा वहदा पाइ गए, कंप्यूटर में हेड होइ गए। अरे हमार पतोहिया, त तो घर का लक्ष्मी हुआ सु, तोरे उते भाग बदल गए। ऊपर से हमार भतीजो बहुत लकी है। सब कुछ ऊपर वाले का शुक्रिया अदा करी था, हमरे जीवन का इतना सुखी बनावे के लिए उनके लोग का बहुत बहुत धन्यवाद। ए भाभी, थोड़ी हम रायतवा नाई दिहु दीदी। ये उठ के झांके चली आई। ए हाँ, रायतवा तो भुलाए गए, जा जा जा, अच्छा किचनवा में से लाके दे, दे खाए हैं। वह तो कही तो कहने रायतवा है हमें। खा लो पतोह, आप खा लो। हाँ मम्मी, जात है खाए।